हे बहिनी, सुबियर होइगा का जानो। भवानी परइ जाए, जरइ जाए बहिनी, एतनी बड़ी रात हुआ था, सोत सोत देहिया पिरा लागत, हमार तो पिठिया यस पिरा लागत, जेकर कौनो जवाब नाय। अब बहिनी जानती है, यही ताईं 10-11 बजे करीब सोई थी जाए के, कि जौन है रतिया में उबियई ना लागे पहुड़े पहुड़े, लेकिन तबो उबियई लाग जात है हमरे। नींद सोए के जागब, तब से हमरे नींद नाय परत बहिनी मायो। से पहुड़े पहुड़े लखत लखत भिनसार होइ जाए, लेकिन हमरे नींद ना लागे। 2-3 घंटा रात भर में सोई थी और सोई ना पाइत, न जनी का होइ जात है हमें। लैला हरि जी कै नाम सबेरे उठी, लैला हरि जी कै नाम सबेरे उठी। लैला हरि जी कै नाम सबेरे उठी, लैला हरि जी कै नाम सबेरे उठी। केकरे मुहारे गंगा बहते हैं, केकरे मुहारे गंगा बहते हैं, के करई स्नान सबेरे उठी, के करई स्नान सबेरे उठी। केकरे मुहारे गंगा बहते हैं, केकरे मुहारे गंगा बहते हैं, के करई स्नान सबेरे उठी, के करई स्नान सबेरे उठी। के मुहारे गंगा बहते हैं, राम के मुहारे गंगा बहते हैं, सीता करई स्नान सबेरे उठी, सीता करई स्नान सबेरे उठी। राम के मुहारे गंगा बहते हैं, राम के मुहारे गंगा बहते हैं, सीता करई स्नान सबेरे उठी, सीता करई स्नान सबेरे उठी। सबेरे सबेरे बहिनी भगवान के नाम लइ लिए त पूरा दिन बढ़िया नीक से कटि जात है, यही जान लिया। अरे, ई दरवाजवा अबहीं बंद आया है का बहिनी? अरे मोरी माई, ए सब लागत है हमार पतोहिए सब भाई सौतिनिया है। ई दशा देखा, देखत यहाँ बहिनी, ई जौन होइगा सौतिनी है सब जनी। जगाई न त एक्को जनी का आँख नाय खुलत कि खुलि जाए। देखी तो, कहाँ बाटी है? अरे राम हो, अरे दादा रे दादा, भिनसार होइगा का बहिनी? हाँ हो, सुबियर तो होइगा। देखी तो उठी बाटी कि ना हमरे देवरनियो। अरे मोरी माई, ये न हो अबहीं खिड़की दरवाजा बंद है, खुलबई ना बा हो, देखा। जब देवरनिया नाही उठी बा, तो जेठनिया कहाँ से उठे? चलत ही हमहू पहुड़ के सोइ जाब, है नाही तो। ठंडी में का हमरे समय गर्जी है, फूंका परे जाए। ये जाड़ के मारे ऐसे बहिनी थरथरी कांपतिया है, बिस्तरा छोड़े के नाहीं मन कहत है। चली वही में उठ के भिनसरही भिनसरही और टहल करी और वही में जड़ाई जाबे। जाए जवई नाहीं उठी बाटी त हमहू ना उठब, सोब। यह देखा, यनकै नानी हन का, अबहीं परी सौतिनिया है। तना दिन चढ़ा बाटे, चिरई सुग्गा चिचियात हैं खोपड़ी पे। इनका चिरई सुग्गा के बोल ना सुनाई पड़त है, भतार काटिन का। जब तक हम गोहराउब ना, तब तक इनका सब जनी का आँख ना खुल, तक जाड़े में आँख खुल जाए। मोटकी, ये मोटकी, मोटकी रे। ई बुढ़िया भतार काटी सोवे ना देत, सोए दिए। सपने में जीव का हमरे खाई हंसई लगाए रहत है आई के। अरे काल जिंदे काल बुढ़िया बाय हमरे जीव का बहिनी, ऐसा परेशान केहे रहत है। आ देखा, इनका मोटका हाथी के देखा, ए सपना देखे बहुरी बाटी है। भैंसी और रुक जा मोटका, अब तुम्हें सपना देखाइत है। मोटकी, या मोटकी हथिया, जा भतार काटा मोटका, जा कुंभकर्ण ठहरी बाटू का तू? आवा बूढ़ा, सोवे ना दे तू, ठंडी में मारे है, नरक मचाए है। का है बतावा? अरे मोटका भतार काटा नहीं के, ये तारी जून होई गई 8 बजती है, तू सोबे करबू दोपहर ले? देखा त चटकिलिया हन के गोरू बछरू निकाल के बहिरे बांध दिन के, गोबर सोबर काढ़ कूड़ के लइके पाथी आई, कल सबके खाना बनता है, और तोहरे भाई सौनारे ना धाबा सब चनी की। अरे त बूढ़ा का करी, चटकिलिया अकेली न बा जानू, त उ कल डरबे करे सब, हम दू तीन, दू जनी आई, त का हम ही करी सब, एक आध दिन वाउ कइ लिए। उनका त ना कहा उठे के सुबेरे उठ जाए, हम ही के जगाउबो पहिले, हम ही चली पहिले करी सब टहल घर का ठंडी में, हमरे बस का नाम जाड़े में उठब, उठब न जान गए नाय। अरे भतार काटा, जेठ बड़ी है, तू ना उठबू त और का उठे पहिले? पहिले तू उठबू तब त उ देखे त उठे, नहीं तोहरिन देखी देखा उहउ परी रहे। हाँ बूढ़ा, सब दिन त हमहीं उठा चली आइत है, कहिया वह पहिले उठी? हमहीं उठा पहिले बर्तन मांजब, हमहीं उठा पहिले गोरू निकारब, हमहीं उठा पहिले गोबर काढ़ब, त वही लागे चूल्हा बरिहैं उठ के, तब आज हमहू ना उठब जा। अबे बनाए बनाए लेंगे त उठब खाए ताई, जानू? आज कुछ करब वरब ना, हाँ। सोवे दिया, हमें जगाए न बस। ठंडी में यहाँ जाड़ा लाग जाए तो हमरे बीमार हो जात तो हमारे दवाई केहू ना कराई, कि दवाई कराई दिलाओ। जाड़ा वाड़ा लाग जाए, सर्दी आ जाए तो। मोटका भतार काटा, चाहे उठा चाहे परी रहे यहीं पर। है नाही तो जाई देखी छोटकी उठे कि ना उठे उहो। हाँ बहिनी, देखत नाई ना, सबेरे सबेरे बूढ़ा आए के खोपड़ी पर पों पों करे लगी है। ए, जाड़े में उठे के नाई मन कहत है। ये मना कहत कि पहुड़े पहुड़े की लखा करे बिस्तरा में से, केहू बनाए बनाए नीक नीक देहे रहे, और कुपुर कुपुर खावा करे बढ़िया, हैं? तो नाई, बूढ़ा आग भी ना उखाए, अलार्म शुरू कर दिया थी। हाँ, आज उठब ना, जब तक खाना वाना बनाए न ले, तब तक बिस्तरा में से निकसब न जाड़े में, चाहे जवन होई जाए। चुपाई मार के सो फूंका पराई जाए, टहल बूत चुअर के जाए, है नाही तो। यह देखा, एनहु भतार काटा को अबहीं जूनी नाही भई बाय। ललकी, ये ललकी। हाँ, राम हो। यह देखा, कुंभकर्ण भए हई। 8 बज गए, आ इनके सब जन के भाई सिरहिरी ना आए बा। ललकी, ये ललकी। ए बूढ़ा टूढ़ा, सपना में आके परेशान केहे बाटू। हरी मोरी मैया हो, सपना में आके केहू मारत बा। हरी मोरी मैया रे, ई त बूढ़ा हुए। चीन्ह गयो? का बा बूढ़ा, भिनौखा मारे हाथ मचाए दे हा। अबहीं तू का भिनौखा बाय, उठबू कुछ मंजन सैतना करबू कि नाय? इहे सब परा रहे आज। हमही चूल्हवा बारी, हमही सैतबा करी, हमही बर्तनवा मांजी का बूढ़ा? बर्तन मांजत मांजत हमार हाथ करिया होई जात बा यही ठंडी में। कि जे जिस ना कह पाऊ तो कहिया मांज वांज दिए। हमरे ठंडी बहुत जोर लागत बा जानू। आज हम उठब उठब ना बही। कह दिया मांज वांज लिए बर्तन तब उठब। तब तो खाना वाना बनाउब 12-1 बजे ले। आही रे मोरी मैया। ना पाला परत बा जेतना डराती है। सदे जेतना पाला लागत बा। मनाई हुई का? बस उठ के नाचत हई सब है कोठरी। के कहत बा बूढ़ा हरी सोहरी नाचा। तू अलारी रहा रजाई ओढ़ के। हाँ, हाँ, सही कहती है तू। चल रजाई ओढ़ पहुड़ा। तू बछरू ऐसे भूखे मरे। 10 बजे बुढ़ऊ आ जाए खेते से। खाना चाही। कै बजे चूल्हा बरबू? वो बुढ़ऊ तो मारे है, आत मचाए दे है। इतना तो गेदहरा ना भूखाते, जितना तोहे दुइ जने भूखात है। आही रे मोरी मैया। यह बहिनियन के सब जन के बोली भाषा। बोली भाषा ना देखा बूढ़ा, हम उठब उठब ना है। हमका परेशान ना करा, जानू। नींद और मारी तब उठब वही लागे। हाँ? अरे मोरी मैया रे, अरे मोरे बप्पा। ई रहा भतार काटू सुआवा जात ही। भिनौका भवा नहीं, बुढ़िया जीव का आफत कइ दियत मारत है हमरे। हम उठब ना, जब बड़का बर्तन वर्तन मांजे हैं तबे उठब। बतावा बहिनी, दुई दुई ठोर पतोह रहे, कवन फायदा, जब अपने सब टहल करे के पड़े तो। अरे यहाँ भतार काटिन गन बर्तन मांजन चूल्हा सैतेन। अब ये गोबर बहावत ही। अरे बूढ़ा, पतोहिया कुल नैहरे चली गई हैं का? गोबर ओबर बहावत यहाँ। देखत यहाँ बहिनी, अब कवन जवाब दी हम? बहिनी, अब सच्चाई बता जा, तो कुल मिला हमार हँसी उड़ई है। के चटकीलिया, अरे बहिनी, वही चुंगलखोरिया है, तो गौना भरे में फैला दे सब बतिया हमार। हाँ, नाही बहिनी, तीनों जने के बुखार धइले है बा। नहीं है पतोहिया का? बुखार तीनों जने के इकट्ठा है। अरे बहिनी, का हुआ बीमारिया पूछ पूछ ही आवत है? दुइनो मिला इकट्ठा ही रहा थी, तो वही में अपन दुइनो मिला के पकड़ ले है बा बोखरवा। अच्छा, तो वही तो कही काहे गया आज गोबर ओबर तू बहावती है। अब भतार काटक दूसरे के घरे के परपंच ज्यादा आवत है। लागत बा बहिनी बुढ़िया हमसे झूठ बोलत बा, दाल में कुछ काला बा। अब कही बहिनी हमार पतोहिया वैसे हैं तो हम गाँव देश के मनई कहाँ ले रोकब? जौन कहे के बा तौन कहबे करे ना। एकदम परेशान होइ जात है इन्हन से। ई तो हल्का ही डाले ना भैया, कब मिला उठी ना के उठी जाए। का हम करबे करी? अरे माई, तै गोबर भरत है? का करी भैया, भाई एक्का जनी उठबे ना भाई। अब गाँव देश के मनई देखिए तो का कहिए बतावा, दू दू ठोर पतुआ होते हुए भाई के सरिया के गोबर ना भरा गवा, बहावा गवा। बतावा ले भैया, दू दू ठोर भौजाई होते हुए हमार माई गोबर भर के फेंके पात हैं। जानती है अम्मा, ई भैया का गलती हुए। आज दुइनो भैया, दुइनो भौजी का कंट्रोल में लिहे होते ना, तो ई दशा ना हुआ, तो जौन होती है। का बात पद्दनवा, काहे का तै गुस्सात है? देख लिया भैया, देखत है माई गोबर बहावती बाय। का रे माई, कहाँ गई कुल मिला? ए गोबर भरत है। अरे भैया, धीरे बोला, नहीं टोला पड़ोसी सुनिहैं, बड़ी बदनामी हुए। अच्छा, काव भा रे माई, कहाँ गई कुल मिला? बताई गोबर बहावत है। अरे भैया, कुल मिला अबहीं सोती निया है। माई गोहराए नाहीं पाऊ उनका सब मिला का कि जा सब जने उठ के टहर करत जा। कहूँ ना माई, तोहरे नखरा बहुत ज्यादा आवत है। दू दू ठी पतोह हैं तो कौन जरूरी बा तोहर टहल करे का, इहो देखावे सबका। तुहुका भगवती माई लइके जाए, तोहार नानी उठे तबै त जगाई, 4 बजे से गोहराइत है, उठत नाई बाटी एक जनी। छोटकी के गाय जगाए तो कहते जा छोटका को जगावा, छोटकी के गाय जगाए तो कहते जा बड़का को जगावा। बतावा हम का करी? अच्छा, अपनी मेहरारू तो चलत ही अब्बे हम सुधारब। भौजी का नहीं भैया बढ़ाए बाटे अम्मा। का भाई रे राम बक्सा? हम केका बढ़ाए? भौजी का और केका बढ़ाए भैया? भैया, इतनी ठंडी में माई आके गोबर काढ़त बा। दोनों जनी पहुँच के सोवत यहाँ खटिया पे। अरे बापा रे बापा, रामा का राज चलत बा यहाँ। का राज ना भैया, मोदी राज चलत बा, जाने। सब जने अपनी अपनी मेहरारू को मन बढ़ के ही बाटे हो। हमार मेहरारू आई जाए ना, यसकाई तो का सोझे कह दिया, लेके गोदा। जा यही लागे हम मोटको के बलावत है, घबराई ना। मोटकी, ये मोटकी। अरे मोरी मैया रे, झिंकू के बापा गोहरावत हैं का? का हुआ झिंकू के बापा? अरे राम हो। अरे मोरी माई रे, अरे मोरे दादा, बिनौका, बिनौका मारिन एक मुक्का गद्दे से मोरे मुड़वा पिठिया पे। तुम्हारे भाई मोटका, अब्बा तुका लतियाउब। का उछिन्नी काटू, का सुबह सुबह भड़क गया हो? कहे आई जान मारत हो हमका भाभिन सार। आ चुप, चुप, चुप्पे न रहे हो, नहीं उठाओ गोदत काट दिया बता पीठा सा हम। अटकल नहीं के, अबहीं पूछत या का करे है हम? तारी हमार बूढ़ पुरनिया होइके सबेरा सबेरा गोबर भरत या, अब तू पहुँच के सुलावत या, फुफकार लियत या हो। अब पूछत या भाई हम का करे है? तो क्या कहे बुढ़न चका गोबर बहावे के भिनसारे, भिनसारे? हम उठे तो बहाई थे ना। हाँ, 12 बजे उठबू तो 12 बजे सरिया से गोबर निकसे। ए बूढ़ा, तोरे कलेजा का ठंडा का पहुँच गया था, छाती जुड़ाई गए, अब मरुआ दिहू। बोलबू मटका बोलबू भाई तू। करब उछिन्नी गाड़ू, कुछ न करब, हाँ, जा। हमका तू मारे हा, कुछ न करब, जा। तो जवन करैया रहन, उहो न करब, भगवती काटू। हाँ, करे तोहार माई। नहीं जा, हमारे नानी का करती हैं। पता नहीं बलाई तो बताई उनके हम। चमेलिया का माई, ये चमेलिया की माई। अरे राम हो। का आए? तो पद्मा भागता, अब बहन का घई भगाई। अरे मारी माई रे, अरे दादा रे। अरे मारी माई, भगवती काटा हमारा खिया फुअर डाइस। लाने की नानी नहीं के हमार माई हियाँ टहल करती बा, ठंडी में मजा से वाली है रजाई ओढ़ के। अरे मारी मैया हो, अरे भगवती काटा मार डराइस हमका। रे अपने माई के काहे हमका मारत बा? अरे गोहार लगाओ। चिल्लाबो तब और मारब तुहे हम। काहे मारत है भगवती काटू, काहे मारत है हमका? अरे टियम होई गई सोवे के जून हुए। का करी, यही जड़ा उठ जाई भी नौखे। तब तुम्हारी माई लोग कमजोर है, वो भी नौखे उठ के गोबर भरती हैं भाई। हमार माई ठंडी में उठ के टहल करती हैं, तू मजे से परी हो रजाई ओढ़ के। अच्छा, तो वही जानन, तोहार माइन सिखाए के मरुआवती है का हमका? अरे जा बूढ़ा, तार खटिया निकल जा, जौन तू हमका मरुआवती है सिखाए के। जानी कहिया जाबू तू, तोहार सत्यानाश होई जाए। जबान संभाल के निकाल, नहीं अब और पाऊ का जान लिहू।